का भैया, का तू का कहत हा? अरे कुछ ना, मतलब यार, कहत ही जाता, जा फिर जा। चला, तुहूँ सथवा बैठ जा ना भाई, देखा कैसे कही थी। नहीं, तू चला, हम आवत है, चला यार तू। ए, काहे भैया, सथवा में जाए में का दिक्कत? अरे दिक्कत है, जा, जा, जा तू। चला ठीक है। हाँ, चल। जा भैया, जा। हाँ, हम आज मेहरारू बतावे का हर कीमत पे। हाँ, हाँ, जा। जा ससुर, मजा आए आज, जौन बात होए। चली, एक काम करी, तय की है साफ कर दी, कुछ बोऊ का है। बड़ा घास ओस होइ गया, साला का बताई। का एकदम से अच्छे साफ कर दी। का जनी कहाँ दुनिया झील झंखार आ गया। आज एकदम अच्छे से का साफ करी, में कुछ बोवे का है। चला कुछ नहीं, शायद धनिया वनिया बो देब एकदम मस्त में, ताकि एकदम अच्छा। चला साफ तो होइए, कतई का काम करी, मुर बहा दी। चला ई साफ होइ गया, एक काम करी, तई नारी है वो साफ कर ली। चली नरिया तई साफ कर ली, ज्यादा कचड़ा होइ गया हम। अरे सार, ई अपने घरे लाए खेतवा में का साफ करत रहन? जाता है ओकी, नरिये के जाता है गाई। चली यार, नारी तई साफ कर दी, ज्यादा कचड़ा होइ गया है साला एहमा। ज्यादा कचड़ा का, यह पतिया सतिया है साला, और का है। हमेशा साफे फिलहाल करत रही थी, ज्यादा कचड़ा होइन नहीं देइत हम। कहाँ साफ ज्यादा कचड़ा रहे, तई पानी ये अटकत रहन पाती को वजह से, तई साफ कर दी। अगो तई मार दी का, बस इहे अटकत है, इहे साफ कर दी, बाकी तो कौनो है नहीं है। तई कि इहे मार दी हल्कस बस। अरे यार, अबे तक ये खेत साफ करता है, अब नारी साफ करता है। दिने भर कमो करे, थकबो ना करत का? इन्हान सारे ऐसे रहियन तो बहुत आगे निकल जइहन। बड़का भाई अपन बहरे देखता है, ई घरे देखता है। कुछ दिन पहले अबे दुई चक्का लीन रहन, अब चार चक्का ले वाला है। हाँ, सारे काफी आगे निकल जाता है, मैं कुछ करे के परे जरूर। ऐसे ना सारे बहुत आगे निकल जइहन। हम तो इन्हान के मुकाबले बहुत पीछे होइए। सारे चार चक्को ले जाता है, चार चक्का त ना ले देब गुरु। चली इन्हान के साथे ऐसे झगड़ा लगवाऊ, इन्हान सारे अब से कट मर जइहन। चली झगड़ा लगवाई तो इन्हान सारे का। का भैया? अरे भैया, अरे चिंता ही नहीं है यार तू तो। हाँ, पहचानत तो ही, का भा? का दिन बे नारी साफ करत रहत है? अरे तोहरो लाइफ ही है, जिया अपन लाइफ। का भैया, हमरे लाइफ में का भा? अच्छा खासा जियत खात तो वही आराम से। का एकदम गरीब जैसे जिंदगी जियत अहा? का बात करता, गरीब जैसे जिंदगी जियत ही? और का यार, हियाँ देखा था तोरे भैया बढ़िया बहरे रहत हैं, ऐश करता है, तू हियाँ नरिये छिलबे। देखा भाई, हम अपने भैया के बारे में कुछ ना सुना हो। मेरे भैया बाहर कमात ही, हम घरे के देखी थी यहाँ। अरे का करबे, तुहिन सब चीज करबे। अब हुआं देखा थी साफ कई के आवत, अब हियाँ जुटा है। हाँ भैया, साफ तो करे है, का बताई, बहुत जान ला थकावट लाग गया सारा दिन काम। अरे तुहूँ अपने भैया के तिरे बहरे जा यार, कमा धमा। अरे भैया, तुहिन बताओ, हमरे जैसे मनई का काम मिले बहरे? अरे का, पहले निकलबे त बहरे, बहुत कुछ मिले। हमारे जीवन में कुछ ना है, बस ये सब ऐसे कराइन काम है, वह ये है। सब बात छोड़ा, तू एका करता पहले छोड़ा, बताई एका पहले एका रखा अरे तो भैया, हमारे हथवा चले दे, काहे हथवा पकड़ता है? ई बताओ, तुहिन करबे कि तोरे भौजी ओरन करिए, दिन भे खटिए तोड़त रहत हैं। हाँ यार, ई बात तो सही कहत है यार, ई सब तो हम कभो ध्यान ही ना दीनी, बात सही कहत है। यार, हम बतावे ना चाहत रहे, जानता है, लेकिन ऐसे बात है, अब तो हालात है, इसे हमके बता दी, तुहूँ बहरे निकला, कमा धमा यार। हाँ यार भैया, 5 रुपये अगर मांगी चना सना चबाए खातिर, पैसो 5 रुपये ना देती। उहे बतिये ना, दिन भी अपने देख खटिए तोड़त रहत हैं। हाँ, अच्छा भैया, ये बताओ, कौनो दिन हमरे भौजी तोरे खिया, तोरे साथे कतौ गई रही का मार्केट उर्केट? हाँ यार, बाजार तो गए तो रहीन। तो का का खरीदे रहीन? अरे, ये अंचा बंचा, लेकिन बड़ा महंगा महंगा सामान लेहिन यार। चुप रहा यार भैया, कहत रहीन 200 रुपये कुछ बतावत रहीन, ये पायल सायल कुछ ले रहीन और का? अरे यार, ये 10-10 हजार का हार लीन ये गटई वाला। का 10-10 हजार का हार? हाँ यार, और का। देखा भाई, अब हमारा मूड होता है खराब। तू सही से काने के लीन, काने का। तू सही से बतावत है कि नहीं? विश्वास ना होता है यार हमरे ऊपर। विश्वास तो होता है। खुदे सोचे, तू का फनाए रहत हिन, अपनो कुछ करतीन नहीं, खुदे सोचे तू। हाँ भैया, हम ना नारी ओरी साफ करब, हमारा दिमाग होता है खराब। हाँ, नारी ओरी ना साफ कर, जा घरे देखा, बातचीत करा, अपन हिस्सा ले यार। चला ठीक है, हम जात ही। जा फिर तई कि ये मार दी इसे, अब करे हाथ लगा। हाँ, हम जात ही फिर। जा, लेकिन ए पे ध्यान दे, हाँ। हाँ, जा, ठीक है। चला ठीक, जात ही। अरे भैया, तोहार घर ओहमू है। हाँ, एक ही है। जा। तई साफ कइ दी, हल्का सा और जाई। हाँ, बात तो सही कहत रहन। साफ कइ लीन है, थोड़ा सा बाकी है, बाकी होइ चुका है। चली, थोड़ा सा ये निकाल दी, एकदम जात जात लास्ट के कचड़वा एकदम। अरे इनका देखत हा, जब देखा तब कतौ नारी साफ करिहें, कबो दुआर मोहार बहरिहें, ओकरे बाद जौन है गोबर हटइहें। इनके भैया और भौजी आराम करिहें। इनके भैया जौन है परदेस में हैं, इनकर भौजी आराम से सोवत ही हैं। चली इनका उल्टा सीधा कुछ बताई देई, ओकरे बाद जौन है ए अपने भौजी से ना अलग होई जाए, जौन आराम से सोवत ही ना। होइ गे, साफ होइ गे, अब चली। का भैया, ई बतावा, तू जब देखा तब नारी साफ करत हा, दुआर बहारत हा, गोबर हटावत हा, तोहार भौजी का करत ही? तो नारी ना साफ करी तब का करी, हमें ना समझ में आऊ। अरे तोहार भौजी तो कइ सकत हिन कुछ। ए तो नारी साफ करिहें। अरे तो गोबर ओबर हटाई सकत हिन। हाँ, गोबर ओबर दुआर मोहार तो बहार सकत हिन। तो जब हम अहित का करे खातिर गोबर ओबर हटाई हाँ, ई बरे वो सोबे करत हिन सारा दिन, सारी दुपहरिया। हाँ, तो सोवे कौनो दिक्कत ना है। अच्छा, ई बताओ, वो सोवत हिन, हमका ना दिक्कत है, तो वो का दिक्कत क्या है? हमका कौनो दिक्कत नहीं है, तू इतनी मेहनत करत ना, हम देखित हमका अच्छा नहीं लागत। अच्छा, हाँ, ई बात तो हमहू के लागे लाग है, साला अब एक मिला और कही गवा है, इनहू कहत हैं। चला ठीक है, हम जात ही आज ये बात पे जरूर उनका कहबे कि का घरे काम करे बिना, नारी उरी साफ करे बिना हम ही नहीं का सब हाँ, तो और का, तोहार भैया आराम से जौन है परदेस में बाटेन, आ तू हियाँ परेशान होत रहत है। चला ठीक है। चला ठीक है। तू। हाँ, हम जात ही। छोड़ा, ज्यादा ना निकार, अब का करे निकार, अब पूरा हम ही करब, वो सब कौने दिन काम में आई हैं। काम करी, चली इनके मेहररुआ से बताई देई, ओस असर कम पड़े, मेहररुआ इनकर कहे ना तब ज्यादा असर पड़े। चलत ही, चलत ही बोलाओ इनके मेहरारू का। ए सालनी, सालनी। हाँ, के? हियाँ आवा, हम अही। का भा दीदी? का करत रहू? अरे काम रहन उहे करत रहे। कहत ही, बाजार चलबू? का करे बाजार चला? अरे नवा नवा खूब बढ़िया बढ़िया सामान आए बा, नेकलेस उकलेस। अब का करी, हमरे पैसे वैसे हइये नहीं बा, का करब नेकलेस हम? तोरे बड़के भैया देते नहीं का? नाही, वो कहाँ देत हिन? तो? उनसे का मतलब है, हमार मनसेधुए जब दे तबे त हम लेबे कि हम अरे तोरे दीदी के देखी थी, जब देखा तब रोज बाजार जात हिन। और उनका मनसेधु कमात है, जइहे हइये। तो तोहार मनसेधु का करत है? अरे अबे हुई कहूँ नारी साफ करत हैं, पिछोरवा कहती है। ए तोरे दीदी देखा, जब देखा तब बाजार से कुछ न कुछ लइए आवत रहत हिन, और तू जौन बाटू कहत यहाँ पैसे ही नहीं है, तोरे पैसे ही नहीं है। हमरे कहाँ पैसा है, जब देइहे ले आए तबे तो लेबे। अरे तोरे 2-4 हजार रुपये ना आया है? नाही, एको हजार ना रखी, 2-4 हजार के बात करती है तो। अरे बहिनी, कैसे बाटू तू? का करी, जब कमावे नहीं करते नहीं, घरे के गोबर पानी करत ही पड़ा रहत हिन। तू ऐसे हइये ही है, वही बड़के भाई के भरोसे रहत हन, तोहार दीदी उड़त रहत हिन, आ तू घरे में जौन है काम करत, तू घरे में काम करत, तोहार मनसेधु बहरे काम करे, वो तो आराम से सोवत रहत हिन। अब का करी, गरीब है, करे के पड़ता, नहीं करबो न करी। कब तक तू ऐसे सहत रहबू बतावा? अरे इतनी गरीब है, का करी? कौने ओर से गरीब या, हमरे त नाहीं समझ में आवत। तो देखत तो वहाँ करत रही थी, घरे से बहरे करी थी, घरे करी थी। जितना तू घरम करत हू, वो बहरवा करत हेन, उतना अगर बहरे जाए कमाए परदेस में, तुहू अपने बड़की दीदी के नाय रहबू। आ जाबे नहीं करतन, कहिए घर के संभाले। एक काम करा, बंटवारा कइ ल्या। हाँ, एकर तो कबो सोचबे नहीं भए हम। पहले जो ना उनका समझावा अपने मनसेधू का। हाँ, आज आवे तो इनका आज इहे समझाओ। चला ठीक है, हम जाते हैं, लेकिन अइहें तो उनका समझाए दू जरूर। बिल्कुल समझाओ। तोरे जैसे अबे तक मेहररुए ना मिली समझावले ना, अबे तक का तो हम कब्बे सब इन्हा सब कइ दिए होई। चला हम चलत ही, हमार काम होइ गया है। कौन काम? अरे रस्तों में खे काम रहन होइ गया है, उहे बताओ, उहे कहत ही। अच्छा ठीक है, जा। ठीक है, हम जात ही। ठीक है, जा। आज ही आवे तो आज हम बंटवारा करवाई थी घरे का, कुछ ना करब काम हो। कस भौजी? हाँ। का करत रहू? सोवत रहे। सोवत रहू? हाँ। एक बात कही? का बात है? अरे भौजी, तोरे बारे में कसो तो का कहत रहा? का कहत रहने? हम बतावे ना चाहत है, लेकिन हम बतावत जरूर। नहीं, तू बतावा, का कहत रहने? अरे कहत रहन भौजी हमरे अढ़ैये भर लील लेन, दिन भर खटिये तोड़त हिन। तो का हम बना खियाइत नहीं का? कौनो तरफ से लागत तो नहीं है। ए, काहे नहीं लागत? हम बनत खियाइत नहीं का? अरे कहत रहन, उ तो हमार मेहरुआ दिन भर काम कर, अपना अढ़ैये भर लील के सोवत रहियन डेली। अरे, उनहु करत हन तो हमहू करी थी कमवा। वैसे भौजी सही बताई ना? हाँ। तू इसे सोए के उठती हू, हमका ऐसे लागत है। हाँ भाई, सोवत रहे, बतावत रही, सोवत है। जोन बतिये का सही अटे का? कौन बतिया? एक दिन भे सोते रहत हो। अरे दिन भे का सोइत, बनाई खियाई थी तो सोई थी कि वैसी। हमका त नाय लागत, तोरे शरीर से तुमको तक फर्क ना पड़त कि तू मेहनत करत अच्छा, मैं मोटाइए पे जात है का तू? और हम भौजी ना बतावत ना रहे, हम जानत रहे विश्वास न करबो। ना, हम विश्वास करत है, कहत रहा होइहैं। चला ठीक, हम जात है, लेकिन सही बतावत है, का विश्वास कइ ल्या, हम जानत रहे विश्वास न करबो। ना, हम विश्वास करत है कि कहे होइहैं। चला ठीक है, अब हमार काम तो होइ गया। चला ठीक, हम जात ही। हाँ ठीक है, जा। ओरी साफ कइ ली ने, त एक गोड़ धोइ ली, कुछ भौजी सामानो मंगाए रहिन ही। धोइ ली, चली जल्दी सामान लेता है, मजे के टाइम होई साला, आज साफ करत करत नाली। चला सब एकदम राइट है, चला चला जाए। अबे नरिये साफ करता है का? आए नहीं अबे, इतनी देर नरिये साफ करत रहे का? अरे भौजी, नारी साफ करते रहे, टाइम लागत है। गोड़ हाथ धोया? या गोड़ हाथ अबे धो के उते यही। ज्यादा सामानवा लेत उते। अच्छा, लावा दे। हाँ, ले चाबी ले ले, जा सामानवा लेत आवा। चला ठीक है, जात है। हाँ, लेके आया जल्दी। हाँ, हाँ, लेके आवत है, तू जा अंदर। हाँ, ठीक। चली, कुछ पैसा भूल गया ही, मऊ कुछ सामान लेके रहन, तई भौजी से मांग ली। कहत ही भौजी, अरे सुनत क्या? का भा बे, गया नहीं का? अरे भौजी, अबे जात है, तुरंते इतना जोर चिल्लात है, कहत ही 50 रुपये दे देबू का? नहीं, पैसा नहीं है, जा जौन दे, जा लेके आओ कपड़ा गदेलन का। अरे भौजी, दई दे, लागत है जौन बतिया ऐसे हमका उ बताए गो, एकदम हमका साफ साफ नजरो आवत। अरे दई दे, 50 रुपये मांगत ही। नहीं, जा ओकर लेके आवा सामान, तो फिर जौन बचे पे लेहा। अरे अब का, अच्छा, का दे, तोरे लगे कुछ पैसा है का? कहाँ जात है? तय जात रहे, इनके सामान लेवे, कपड़ा लेवे जात रहे। कपड़ा लेवे जाता, घरे के साग सब्जी नहीं बाटे। का बात कर दिया, सब्जी खत्म यहाँ है? और का? तो चला, सब्जी बाद में लेता हो, वही कपड़वा लेता ही। वही सब्जी जरूरी है। अरे भौजी के जरूरी है ना, वो कपड़ा ले आवे के है। कौन जरूरी है इनका? कहाँ जाती हैं बहिनी? अच्छा चुप रह जा, कपड़ा हमार लेके आ जाइए, सब्जी ले चला ठीक है, हम लेके आ, झगड़ा जिन करत जा। नौकर समझ ले है का हमेशा तू? जब नौकर हन के घरे के हैं रे, अहाँ तो नहीं करी है ना। एको लफ्ज माना सुनते तोहरे कहाँ सुनत ही नो। ता घरे के तो नहीं जाए करे ना सब काम। घरे के हाथ करिहे थइये इतना ना है, उ करा जाता है। सब्जी लावे बाद में जाए तो सीखी बात करे के रहन ही। अरे कौन हमसे बात करवइया हा तू? अरे अबही तो नहीं, अबही कुछ देरिया में बात करे, लेकिन पहले जौन कहते ओकर लिया ले। अच्छा हाँ, एक बात और हम बतावा चाहते ही। हाँ। भौजी तैक दूर चली जा, कहते हमहू तोसे एक बात कहवइया रहे है। हाँ, तू लौट के आओ तब करब ना तोसे। चला ठीक है, एनहू के सामान लेता होते, तोहरो सामान लेता होते, एक साथे हियाँ जाब हुआँ, हाँ। फिर हुआँ से हुआँ चला, थोड़ा टाइम ज्यादा लागे। ठीक है, लेकिन लेके आया। चला ठीक है, हम लेके आवत है। जा भाई अंदर जा भाई, कुछ कहू ना। नहीं भाई, कुछ न कहब, तू लौट के आवा तबे कहब। आवत है तो हम बताइत का करे के है, का नहीं, हम तो बाकी सोचे नहीं का करे के है। चला ठीक है। बहुत ज्यादा पैसा मांगत, जैसे अड़कइहे, जैसे इनकरे पिछवारे कोई नौकर सौकर। चला आवत है तो हम बताइत यार, पूरा हिसाब कहीं लेब हम। जाई लेके आई तो। कल भौजी कहाँ गए रहू? अरे गई रहे जौन है, एक काम रहन उहे गई रहे है। अरे कहाँ गए रहू? अरे ऐसन गई रहे है। कौन कमवा रहन अच्छा? अरे बहुत अच्छा काम रहन, कई के आवत ही। इतना खुश लागत ये का काम रहन ऐसा? अरे जौन काम कई के आवत ही ना, हमका अवार्ड मिले के चाहिए, लेकिन केहू देबे न करी है। अरे भौजी, ऐसा का काम कई के आवत यह? अरे उहे जौन आकाश नहीं है, हाँ? हाँ, हाँ। ओ नहीं नारी साफ करत रहन है। हाँ। ओकरे बाद हम उनके मेहररुओ से गए बताई दिन, कहे है कि सब काम तोहार मनसेधुए करत है, और तोहार भौजी आराम करत हन, तोहार भैया परदेस में रहत हन, ये सब कही के चली आए हैं। भड़कावे के रहू का? भड़काए नहीं, हाँ। मतलब समझावे गई रहे। अच्छा भौजी, मैं एक बात कहूँ रे, यही टॉपिक पे है। तई बतावा। चला फिर कहो, बता दे, तू कैसे बता देबू तो? नाही ना बताओ, इतना विश्वास ना आया हमरे ऊपर। चला जाए दे, आज ना फिर कबो बता दे, मिलबू तो। चला ठीक है, मिलब तो बताई दे। चला ठीक है, जा। चला ठीक है, जाता ही। अरे भैया, देखा अगवा कहाँ चली आवत यहाँ तू एकदम दाबे। अरे यार, चली नहीं आवत, चला आवत ही। अरे उहा, सारे तोरे जैसे मनई के हमार बड़वार भाई जौन है ना, बहुत पैसा कमात है, चार चक्का ले वाला है, तोरे जैसे मनई कुछ ना समझी त मार। वाह भैया वाह, अब भूल जाब हमका लागत है हमका। तोका हम कब याद करे रहे यार? हाँ, 2 दिन बाद गाड़ी ले वाला ही, पार्टी है, आ जाए, ठीक? अरे सरवा, इतना झगड़ा लगवाए, कोनो काम का ना आया है का? मेहररुआ के लगे जइहें तो पता लागे। कब लेता भाई? अरे यार, आज हिस्सो बटाए के बादे लेबै, हिस्सो बटाउब ना। हाँ। आज भैया से जाके सीधे हिस्सा बटाउब। और ओकरे मस्त काम करता है। हाँ, अब खुद हमका चलावे गाड़ी ना देते हैं, कबो कदार दे देते हैं ना। हाँ। अब हम खुद चलाउब चार चक्का गाड़ी। मस्त करता है यार, हम तो कहत ही जानता है, उनहू के हम बढ़ा के ले ले है। हाँ, बढ़वाउब, इतना दिन से जौन मेहनतिया करी, सब कहाँ जाए? अरे बहुत सही करता, हम तो कहत ही एक आध बेड़ा मारू दे सारे का। नहीं यार भैया, मारब ज्यादा हो जाए। लेकिन तोरे भौजी सही ना है यहाँ यार। भैया सुना। हाँ। वो मेन चीज उनका बहुत बड़ी पहचान यहाँ है यार, अगर मारब ओरब तो हमका केहू मनई पिटवा देंगे जान। अरे कौन, अरे हम तो ही, जा, जा तू, अरे हमरे लगे है, कोनो दिक्कत हो जा तू। नहीं मारब ना, काहे ना भैया, हइये ना आए, यहाँ बहरे यहाँ। भौजिन के का बेड़ा लहाए दे है। नहीं यार, ई गड़बड़ होए, जानत है, हम चलते हैं भैया, ठीक है? जा यार, जोन दिक्कत हो हमरे लगे, तगड़ा झगड़ा करा यार, जेल में जा। का भैया, का तू का था, का कहा था? अरे कुछ ना, मतलब यार, कहा तो ही जाता, जा फिर जा। चला, तुहूँ सथवा बैठ जा ना भाई, देखा कैसे कही थी। नहीं, तू चला, हम आवत है, चला यार तू। ए, काहे भैया, सथवा में जाए में का दिक्कत? अरे दिक्कत है, जा, जा, जा तू। चला ठीक है, हाँ, चलते। जा भैया, जा। हाँ, हम औकात मेहरारू बतावे का हर कीमत पे। हाँ, हाँ, जा। जा ससुर, मजा आए आज, जौन बात होए। गाड़ी आई गए है, चली सबसे पहले बात कर ले तो। आई गया? ए, देखत ना बाटू, आई गे। ओ मेन चीज भौजी का हुआ, कपड़वा मिलबे ना है भौआ। भले ना मिला। कहन 2 दिन बाद सी के देबे, का हुआ आज गए रहे ना। हाँ। कहन कि थोड़ा हमका दिक्कत होई गिरी, बुखार सुखार बतावत रहेन, कहन 2 दिन बाद सी के देबे। भले ना लइके, सब्जी तो लइके आए हैं ना? सब्जी वा डिग्गी में है। चला ठीक है, सब्जी ले आ। हाँ, तू कहा थे का बतिये करे वाली रहो? नहीं, पहले तू बतावा, तब बताउब हम। हम बताई सही सही? हाँ, बतावा। अरे वो मनीषवा ना, मनीषवा का हमका कहत रहन ही। का? कहेस कि तू घरे काम हमेशा करत रहा, त तोरे बड़का भैया बहरे आराम से एकदम कमात हैं, एसी में बढ़िया हवा, एसी के हवा खात हैं, और तोरे भौजी दिन रात हमेशा सोवतिन रहत हिन। तो कौन गलत कहनी? ये चीजिया हमहू तोसी बतावे के रही। अरे, तो उहे चीजिया त का? हमहू ये बतवैया रहे हैं। आ रही न एक जनी बताए गई ना हमका। अच्छा, ये तुहू बतवैया रहू? और का? अरे, हमरे सोच समझे ना, पहले न बताए दे हो तू ना। अब बतावा त ना, जौन अब करे के है, अब तुहिन करबे। अरे, करे के ना, तुरंते चलते ही भौजी के हमहू बहुत देखत है, मैं 50 रुपये मांगे, हाँ। तुरंते मना करीन। हाँ, वो तो हम सुनत रहे हैं। तुहू ना देतीन, कौन चीज मांगत हो? 1 रुपया ना देतीन हमका, कोनो चीज मंगाई ना त कहीं हमरे पैसा ना बा। और जान तू बगलिया के भौजी, हाँ, अब वहीं मिली रहीन, कहिन कि 4 दिन पहले अपना से का बतावत रहीन, कहिन कि जा ना 2-3 हजार रुपये, 2 हजार खर्चा करे, 100-200 बताए रहीन। हाँ, हाँ। और गरिन 4000 रुपये, 5000 रुपये को पायल ओयल लेहे रहीन। हाँ, अरे दीदी बतावत रहीन, कहिन चला ले ला, हमका पैसे नहीं देते तो कहाँ से ले हम? हाँ, उहे बतावत ही। और हमका आज जान ला हमार आँख खुली जाए के। चला खुली तो कम से कम। हाँ, अब उनसे कहब जरूर, तुरंते चलते कहा है हम, ई का वा, हमका काहे बिना कुछ देतू ना, आज हिस्सा बंटवाए ली का, सीधी बात। हाँ, सही है। और नहीं, एक ही गाड़ी ले एक बार सोचत ही। हाँ, ले ले, का ठीक गाड़ी ले ले, ठीक रही। हाँ, ई तो नहीं कि बाद में कहीं नहीं हमारे अटे। न कहीं है ये। हमरे नाम पे रहे तो कह ना सकते। हाँ, तब देखा ऑर्डर पे ऑर्डर करत रहत ही, हाँ, जब देखा ऑनलाइन साड़ी, हाँ। सब कुछ मंगाए मंगाए धरे जात यहाँ, तो तू कबो देती नहीं। एक साड़ी नहीं दे, ये फटई फटई पहिरे रही थी। हाँ, चला ठीक, अब फटी फटी ना पहिरबू, चला ठीक है। चला एक काम करी, घरे में चलते ही। चला ठीक है। हाँ। भैया कपड़ा पाया? ए भौजी, कहाँ आन्ही की तरह चली जाती है, तहीं आराम से आवा। तो कपड़वा? वैसे खाए खाए मोटाई गया, कोनो काम तो का है नहीं। कपड़वा तो कई दिन दे के बारे में बताए रहन, कई दिन में। कहे रहन कि आज भेज दू। आजे ना, ओकर थोड़ा तबीयत कहत रहन बेकार हो गया, 2-4 दिन बाद, मतलब 2 दिन बाद कहे लग जाऊ। ठीक है, जा दूसरे दिन लिया ले कपड़ा। ना ले आओ, हमरे पास फालतू टाइम नहीं है, 50 रुपये मांगे दिहू हूँ। तो जब नहीं रहत कहाँ से देई? उठा बरे, सड़िए बरे रहत तोरे पैसवा। अरे सड़िए बिना कपड़वा का पैसा नहीं रहा, ओका दे रहे हैं। अरे जात रहन दई दे हो, तू कम ना हो जाते तो हाय। नहीं रहा, नहीं दई देते। और अच्छे से बोल, हम थोड़ा ना बोल पाओ भौजी से, इतना मयात रहे तई और बेकार तरीके जब देखा था एक एक बात तहार सुन सुन के चला जात रहन, हम एक आखर कहत रहे, हमारे कोनो ना सुनत रहन हैं। का नहीं सुनत हा? जब देखा ये रोज एक ही साड़ी आवत, रोज एक ही ब्लाउज सिया जात, हमहू का मिलत, हमहू का? जहाँ कमाता हुआ तो खात ना या सब। आए भौजी, हमू लखा, वो कमात है का, हम घर क कमो ना करते ही का पूरा? तो खात नहीं है? ए, खात है तो का करी, हमहू कुछ, हमरो ख्वाहिश होत है कि अच्छी अच्छी धोती मेहरारू खाती ले आई, हमहू बढ़िया कपड़ा पहिरी। काए महीने से ये हम कपड़ा देखत या पहिरत ही, कबहू कहू कि नया लइ लिया? चला ठीक है, ये तो फेंक रहा तो खरीद देंगे नवा। अब हम कहना चाही, तोहार सब रखे रहा, हमार सीधा हिस्सा बांटा, आधा आधा, सीधी बात, तुरंत। केथक हिस्सा बांटी? अरे हिस्सा का है? आधा आधा करा घरे में से, आधा तू ले, आधा हमार हिस्सा कइ दे, हम आपन अबे हमहीं सब बनाए ही। का बनाए यहाँ? सुन, सुन, इनसे कह दे, उ जौन गहनवा ले हैं, उहू में आधा बाँट सब में देइहैं, जितना बर्तन है, गहना गुरिया सब में लेबे हम। का बनाए हैं? ये नहीं, घरन काम करत हैं, खात नहीं हैं उतना। घर ही करत हैं, जब निकर पइहें तब तो जइहें बहरवा कमाए। हाँ, अबहीं तू एकदम सही बात बोलू। का सही कहत यहाँ? आ गोबर पानी दुआर मोहरे करबे ना, पढ़े लिखे नहीं बाटे तो। करत करत काम हम थक जाई थी, चलते आज ओवर एक्टिंग कई लेई थी, इनका बताई थी। का ऐंठत मोर रतिया देखे के बादे? अरे गोड़ हाथ पिरात नहीं? देखत या मैं मेहरारू के पिरात का, हम नहीं करत का गोड़ हाथ पिरात? का करत तू सारा दिन हम कर देखे में तोहरे लागत। का तोका लागत है सही सही का एक्टिंग करती हैं का? तो और का करती हैं बताओ, तो ठीक ठाक रही नहीं। ठीक ठाक ना, इतना काम करत करत दिन और रात एकदम थक जात हिन, तू कौनो काम ना कर, तू सोतिन रहा तू हमेशा। नहीं, हम काम नहीं करे, सोते रही थी। तो और का करत हू बतावा? का करत हू? आ करित नहीं कमवा। सारा दिन हम करी थी, और कौनो चीज बनी जात है तो पहले खा के धई लेत हू, ओकरे बाद हमका देत हू। अच्छा, हाँ, रुक जा, रुक जा। वो दिन पनीरिया बनाए रहिन, देखू कैसे मिली रही। अरे, हमका जूस दे रहिन, सारी पनीर छान के धई ले रहिन। हाँ, सारा। खाए नहीं रहू खाए के? कब दुहू? अरे, हमहू इंसान है, हमहू पनीर उनीर खा जानी तो हमहू के स्वाद आवत, हाँ। तो का चाहत है तू? बस बंटवारा कइ दा, हम ये चाही थी। हटा, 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 हटा। का बा यार, कहाँ तक पहुँचा? का कहाँ तक पहुँचा? मारा उरा के नाय? अरे भौजी अटिन यार, इनका कैसे मार सकी थी? अरे मरता नहीं, काट रहा था तू यार। का बात करता है मुरावा? का भा? हमरे कुछ समझ ना आता, रुका रहा, धीरे धीरे बतिया करत ही, अब होई बहुत होई, क्लियर कइ चुका है। मारा कोर्ट कचहरी होए। बस, बस, मारत दिक्कत होइए, मेहरारू अटी यार फंसा दी है, बतावत है कि अच्छा, का कहत है सबके हो? कुछ ना है, कहत है अबे तक मारा काहे नहीं। अरे यार, ई का कहि देन, सुन लिहिन का? का बा भौजी? काहे का बोलत ना है? का तू बतिया लगाए है? हम का बतिया लगाए? कहाँ बाती कौन लगाए हैं? ए, कुछ ना करे हैं यार, बताए दिन गलती से तोहरे बारे में। हम बाती उती ना लगाए, ठीक है, दिए हूँ कतहूँ लेसे ना आए हम। हाँ भैया, हाँ, तू कुछ ना कर, शांत रहा, ओवर एक्टिंग ना जान जाइए। हाँ, तो बतावा, देत क्या हिसाब किताब कि नहीं, एक एक चीज का? हिसाब किताब देत है। हिसाब किताब कुछ ना करे, कहता डायरेक्ट सब अलगा। अरे, उहे सीधा अलग अलग। चला फिर एक काम करा, सब कुछ बाँट ले हमारे, मतलब हमारे बाँट दे। का बाँट ले, पहले ई बताओ के जौन तोरे आग लगाए से। कहाँ हमरे के आग लगाया बतावत ये हा? का भौजी एकदम सही खड़ा है, कहाँ इनके आग लगी है? अरे उसने झगड़ा के बारे में आग लगाए बके। अरे कौन झगड़ा? अब तो आज हिस्सा बटबे करे, जाहिर सी बात है। कब मनई एक कम रहे? हाँ, और बतावा। एकदम सही बोलत। अच्छा, तू अपने दिमाग से सोचे, कमाए जात हिन। जइहें कैसे ना हो, जब ये घर से छुट्टी पाइहें तब तो जइहें। हम जाब कमाए, अब जरूर बहरे जाबे, काहे बिना हियाँ हम देखत है कुछ ना होता है, दिनों रात एकदम साला मेहनत करावत करावत हमार हालत एकदम बेकार करवा डावत गया है एकदम से। अरे यार, जा बर्तन वर्तन निकाल के जावा, काहे तोरे भैया की शादी में बहुत अच्छा अच्छा बर्तन मिला रहन। हाँ, बहुत तौली उली मिली रही। हाँ, हाँ, जा बाँटा, तुरंत लगावा के बाँट ले। हाँ, रुमाल उमाल सब, सब बंटवाओ हम। हाँ, हाँ, जा, जा। बस तुरंत हम आवत ही, खड़ा रहा। हाँ, जा लेके आवा। सुना, इनसे कुछ ऐसा ना बोले जौन की शक हो जाए इनका, ठीक? नाही, कुछ नहीं, दिक्कत काहे लेता है? ई घर में का करे गवा? अब आवत है, देखू का करता है। अरे बंटवारा हो, और का बर्तन वर्तन लिया गा है? तोसे बताए रहन का? यार, बस भैया, बस। बंटवारा होए, हाँ। बस, सीधी बात की है। ले, कहते कहाँ शुरू करा जाए? अरे भगोला। एकदम सही होता है, अब वहीं सही काम करे है। अरे भौजी चुप रहा, सामन में इतना जोर काहे चिल्लाती है? चिल्लात नहीं, मतलब धीरे से बोलत है। कहते कौन चीज से शुरू करी? टाठी से, टाठी से। टाठी से? हाँ। कहती भौजी, जौन तू आग लगाए एकदम सही चलता है, बहुत तगड़ा लगाए है। कौन आग लगाए हम? आग लगाए तो बरत हो। चुप रहा ना, तू सब जनवा देबे पूरा। हाँ यार। ले, ई टठिया वजन यहाँ, एक अपने कैती धइ ले, ले, एक तोहरे कैती धइ देते ही। भगोलवा हम रख लेते भैया। तू कहाँ बे बीचे में आ गया? तोहार कौनो रोल ना है, का सब ले जा। ए भौजी, तुम कम देता है। कौन ज्यादा है? ऊ वाला, ऊ वाला, ऊ वाला, ऊ वाला। ये ज्यादा है। हाँ। या देखे जा भौजी, बराबर बाँटत देख ले, ठीक है ना? ले। चला, बाकी इतना तोहार होइ गवा, बाकी सब हमार होइ गवा। हाँ। ए, हमको सुना, ई बंटवारा ना हो पाए। अरे, कैसे होता है बंटवारा, होए ना पाए। होए ना चाहिए बंटवारा। ई सब हमार होइ गवा। ई बंटवारा हम होए ना देबै, ऐसे बंटवारा ना होता है। अरे, होइ गया। कहते कुछ बताबे, ऐसा अगवा का बोल दे कि अभी बिल्कुल एकदम गुस्सा आ गया, एकदम खुदे कह दे बाँट दे। अरे यार, कलछुलिया अच्छी लगत है, काम ले ली का? बंटवारा ना होए देबै, ऐसे नहीं सब। हम और प्रधान उधान बोला लेब तब बंटवारा कर। कौन अरधान प्रधान? अरे हम तो वही। अरे घरे के मतलब मसला ना घरे हल होत है, चारों कोई बोलाबू ना बेइज्जती होए। बेइज्जती के सिवा कुछ होए ना। आपस में समझ ले दोनों जने ना। ना, ये बेइज्जती न करावत है अब। कौन बेइज्जती करावत है? हमार बेइज्जती ना होत रही, जेहन देखा कहे नारी साफ करता है, ई सब करता, बतावत यह। घरे के काम अटे अपन करता, दूसरे के नाहीं करत है। अरे तो तू करा करा ना, तू काहे नहीं जातू करे? हाँ। का हम घरे कमो नहीं करित का? कौन काम करा तू? खाए के बाद हूँ ओलर के सोवत हूँ। हम तो खाली मार देते दो तीन हाथ। हाँ, ये देखे खातिर खड़े रही। का देखे खातिर खड़ा है? झगड़ा, झगड़ा देखे खातिर। तो का झगड़ा तू ही लगाया है का? हाँ, हाँ, झगड़ा हम लगाए। अरे नहीं, नहीं, झगड़ा हम ना लगाए, ना लगाए। तो का झगड़ा लगवाए है? हम कहते झगड़ा लगवाए हैं? अबे तो कहा था, हाँ, हम ही लगवाए है। नहीं, हम कुछ ना लगवाए। हाँ, तू तो नहीं लगवाए है। हाँ, मैं दो जने तो पूरा खेलवा ही करे ही। का बे, ई का सुनत ही यहाँ? हम का सुनत हमसे यार? मतलब झगड़ा ना लगवाए है, तू नारी साफ करत रहे, ये देखे तोरे मेहरारू से बताए, हम कहे तू, हम बाजार जाए बरे आए रहे। बस, बस, उहे सब बतिया तो हमरे दिमाग में आए। ले, मतलब तुहिन दू जने झगड़ा लगवाए, हाँ, रुका रहा। पहले सुना। कौन झगड़ा लगवाए वाली बात, ये सही कहे? अरे यार, झगड़ा लगा के बात, ये हिस्सा पन्ना बट बे। अरे रे, एनही दू जने रहिए देहेन हमका। अच्छा, ये बतावा। हाँ, ये नहीं यार, ये नमूक दिहिन। अरे पहले हमार बतिया सुनबू? रुक जाए एक मिनट, हमरा सब बात होत क्या है? सही में? हाँ। अरे भाई साहब, हम तुरंत ले आवत है डंडा, इनका पहले पीटब, उनका तू मार। पहले बतिया सुन ले बे। पहले सुनत है भौजी, हम जा सुना पहले। अरे सुनत है बहुत। हमार बात सुनत, तोका सब चीजी में आधा आधा मिलत है, तोका खर्चा पानी मिलत है, तब काहे तोका भड़काए पर रहत है? ओके, बात भाई बाद में करते, पहले डंडा ले आए, इनका अरे पहले सुनबे, डंडा लेके आए बाद में। अच्छा, ये बताओ, का गलत कहे? तोका बाजार जाए बरे कहे ना, सामान ले आवे बरे। त तू कहू हमरे पैसे ही नहीं है। हाँ, जब नहीं रहन त कहे है। तो एमन डंडा लइ आवे वाली कौन बात बाटे? हम का गलत बोले है? जानती है भौजी, हिस्सा उसन ना बांट तू, ठीक है? का करबे करत हिन हो? एक तो साला डंडा नहीं मिला, एक काम करी, घिस मारी। ए मुराव भैया, तू का भाई, हाँ? का भा? अरे बहुत। आ, तू आग लगावा यार। अरे चुप रह, तू आग नहीं साला भाग गवा। यहाँ आया है, सब जने आग लगाए, बता। ए भौजी, हम अंदर रख के आवत है। हाँ, ले जाकर रख के आवा। खड़ी रहा, हम आवत ही। हाँ, रख के आवा। अरे दीदी, इनके सब बढ़ाई चढ़ाई में आई के बोल दी, नहीं बोला तो ना रहे। देखा, केहू के बात सुना करा सबका, लेकिन करा करा अपने मर्जी के। हाँ, सही कहती है। अब भाई इतना बढ़ाई चढ़ाई रहे तो कहाँ से कही था? ई जौना घरे में तोड़ फोड़ लगावत हिन सब। सही कहती है। देखा भौजी, हमका ना पता रहा, ना पता रहा नहीं। अब वहीं पता चला, जब कहत हाँ, झगड़ा हमहीं लगवाए, उन्हों कहत यहाँ, हाँ, एकदम हमहीं लगवाए, तब हमका विश्वास भवा। नहीं भाई, केहू कहा जिन करा करा, अपने आँखी निगाहे देख के काम करा करा। हाँ भौजी, ना कहब, लेकिन अब से हमका हर एक चीज आधा चाहिए का जान लो। हाँ, आधा सब चीज मिली। चला, तुरंत, तुरंत आज इनका 20,000 रुपया दू, जितना इनका जौन सामान खरीदे को अपन ले ली। ठीक है। हाँ, आधा, आधा, आधा आज से रोज मिले के चाहिए। ठीक है, हाँ, चला आवा, चला जाए। आ तुहू केहू कहे पर जी ना उठी। नहीं, अब ना आऊबे। चला, ठीक है, चला। चला, ठीक है, चला जा घरे में। हाँ, चला।